अरे यार, सुना कि मतलब निवास एक ठो जैकेट लेके आया है, बहुत फैला है, एक ठो नवा जैकेट ले आवे कहूँ से तो नवा। हाँ, हम देखे कल पहिने रहा लाल पियर हरियर, गजब रहा मने। अब लाल पियर हरियर हो, लेकिन अब कौनो जरूरी है, हम सभे कपड़ा लेके आवत है नवा कि जैसे उन्हीं के बदा भा है नवा कपड़ा पहिने के। ना, ना, तो सही है, लेकिन मैं बहुत चमकत धमकत है, नवा नवा लेके आए, तो देखा तो मार अब देखी तो कलिहे से पूरा एको खेत पियत डबरा एको रस्ता नाहीं बचा है, जौने पहिन के दौरिस ना होए कि अब देख लो, हमहू नवा नवा पहिन के आया है। अरे, खेतवा रखावत रहा पहिने, हम कल देखे रहे। बताओ, अब जान पे नवा नवा जैकेट उन्हीं के बदा भा है पहिने के, यहाँ और सब यहाँ नंगे घूमत है। हाँ। तो और बताओ, इधर कैसे आए हो? अब ये देख लो, गहुआ रहा तो यार सोचन कि चली पानी वानी चलवाई दी। अच्छा। और अच्छा। बगलिया में लहेवो लाग रहा। अच्छा, तो लहेवो बोए रहे तो तनी में सही लागे लहेवो। और गहुआ में पानी चलावे के रहा तो सोचन कि मैं जो देखी आई खेत वेत, तो खेतवा में घूमे जाई तो जहाँ घूमे तो जहाँ वहाँ देखी तब जैकेट पहिने घूमत है, नाचे बहाया है। खेतवा में ही है। खेतवा में घूमत है। अब न, जान पर वही बदा भा है नवा जैकेट और कोई पहिनन ना है कब्बो कपड़ा। तुहू ले लो ना, तोहरे तो वैसे घूमत हो। देखो, सबके निहायत आदत हमरे सब पे ना है ना कि हमरो नवा पहिन के तो घूमो, इसे सबका दिखाओ कि हमरे बदा भा है। अब उनके बदा होइ गया, एक ठो पता नहीं कहूँ पाए गया है कि कौनो दे दी सी। अब घूमे बहाया है कि हम जैकेट पाए गया है नवा नवा, पहिने बहाया है। हाँ, वो तो तू का ना दिखाने का कुछ ना? देखे हम, देखे हम, चौराहा हम देखे रहे। हाँ, तो और खेतवा तरफ डंडा उंडा लिए जात रहा, तो हम कहन कि ये के हुआ, तो हम पहचान नहीं पाएन कि नवास में। तो हम गोहराइन तो सुनते ही ना है बहिनी, है ना? हाँ, तो वही तो हम, वही तो मुँह कहिथे कि चलो ले लिया तो ठीक है, अगर पहिनो, घरे पहिनो, बाहरे कहूँ आओ जाओ तो पहिनो। अच्छा। अब जहाँ पहिनो, लेके गल्ली में गुल्ली में घूमा करो लेके पहिन। हे रवि। हाँ भैया। जैकेटिया तो हम सबका दिखाई जाने दोस्तवा। लुटौना नाई देखी से, एक ठो उज्जर टी शर्ट पहिरे है, चलते हैं आग लगाई दी कि देख जैकेट लाने दे। चलो तब आग लगाओ और का। आग लगाई दिया। चलो तब। लुटावन के भुजावे ना होई, लई है कहाँ? ये एक ठो देखे हम ना, अरे ई सफेद सफेद टी शर्ट पहिने घूमत है। वो जैकेटिया ही ना पाइए पूरे बजरिया में। सही कहा। खाली एक्के दुकानी मिलत है। है? हाँ, नहीं जानत हो? हाँ। नई बाजार चौक में किशोर भैया के यहाँ खाली मिली, किशोर गारमेंट्स के यहाँ। है, नीक लागत है। गाय मार लियो। अरे यार, तो यार, दूर नहीं रह पाओ तो तुम महिला है, देखो। का महिला ये अक्सर, अक्सर पहले दूर रहो यार। दूर रहो यार। जब ये था तो बढ़िया है यार। ये सड़ा सड़ा पहिरा है। तुका सड़ा सड़ा नजर आवत है का? देखो। चला जा, अंदर जा, चला जा, अकेले आग लगाए है यार। यार, मारो यार, यार। तो तू मने लगा रहा था। इस तोरे साथे ना आई थे यार, तू यार भी वही ना यार, बला लेके आया, अपने बूते गया, घर से बला लेके आया, और मैं भगावत हो यार। ई तो कौन तू लगा रहा था, काहे को ऐसे आराम से चलो। तो वका हम कहत रहन, जब तक मैं किशोर खिया ना जाई है। हाँ। किशोर गारमेंट जो चौको में, नई बाजार चौको, तुलसीपुर में। अच्छा, अच्छा। हाँ, है। हाँ। उन्हीं के पहिया अब इतना सस्ता कपड़ा मिलत है भाई। देखत है, चमर चमर करत है जी। अब हम मार दे, मार दे। छुए ना। देख ले तो भैया, देख ले तो यार। ओका कोई घेरा है का? ओका आग लगावे नहीं, जैकेटिया दिखाई से आग लागी, बरे लागी, भकर, भकर, भकर। जाने? भैया, दोस्त, मैं अच्छा, निकल, निकल। हट। हरदम, हरदम तो जैकेटिया हमार छोट है। तो यार, हम लोग जो चला, चला जाओ। आओ ना, मैं कहते। कल ये सुबह हम धूर तनिक सा लागे नहीं दिहन। मार ओका एकदम उकरे दिया था। एक जैकेट लेना पे सड़ा सड़ा पहिरे हैं, हैं? मार कर रगड़ डारिस हमार यार, जैकेटिया खराब कर डारिस। हाँ, बहुत समझाए लेकिन जैकेटिया हमार खत्म कर दिस एकदम पूरा। यार, जो देखो, निवसवा आवत है, देखो चौरियान। कह रहे नहीं कि एक को डबरा को रास्ता बचाना है, चौरियान आवत है। आवत है, हम पक्का हम जाए नहीं कि हमें दिखावे आवत है। कुछ बोलिए तो हम वो कर का करत है तू? और हो लुटावन भैया, का गोहूं पानी चलावे का, का? तू से का मतलब, हम चाहे जोन करी। ये का यार, तू भुन्नान का हुआ? हमरे ऊपरा का भुन्नान है यार? भुन्नान ना है ना, मुझे अरे जड़ात हो यार, तनिक अच्छे से खड़ा हो जा, बतवा ले, आना है तो मने तू हमरे ऊपरा का भुन्नात भैया? भुन्नान का हो यार? मने हम तो देखे खेतवा में तो रोडवा पर से चला, खेतवा में की लुटावन खड़ा है। का तुमने का लगे, पानी में चलावे रहा का? हाँ, बस समझ लो कि पनिये चलावे रहा। खेत वोत है तो देखे आए, तब ताहे नहीं ना कि लगता हवा के दिन में ऐसा और कोनो काम ना है। यही जैकेटिया बताओ तो का? हाँ यार। जैकेटिया का निकाह डाले हो यार? ना, ना, एक हाथ हमें लगता नजर लाग गए हमरे। नाही, एक हाथ ले सबरो जिया होता है, जैकेटिया के पीछे एकदम दीवाना हो यार। अरे, तू गुस्सा लागे हो, एक हाथ के जैकेटिया बढ़िया है, तो ये ले लायक रहा। अच्छा, दूर से बात करो, पहले दूर से बात करो। रहाई दो यार, मौसम, उन्हीं एक ठो जाके बनी हमरे कपड़वे का बोना। अरे, वहाँ ना है। पैबो ना पूरे बजरिया में हेडर में कोई का पाई नहीं सकत है। कहाँ से खरीद ला के मिलबे ना करे रे, जरूर ठंडी ज्यादा होए लागे। सुनो, सुनो, वही मर जैकेट ये मैं पहने खाए। देखा, पर नहीं घाल दे। पैबे ना करबो तो पहिनबो कहाँ से? खाली एक्के दुकान मिली तुलसीपुर। अरे नहीं भाई, गुस्सा ना बताए दियो यार, साथी बराती में ले आवे हो ठंडा है। छोड़ो यार। वो अगर ओकरे गुस्सा ज्यादा, अगर बात बना। तोरा ई कौनो काम करा, अगर साथे लुटौना रहे हो ना यार, मार ओका पर, ओका हम कल ही भैया गिफ्ट पायन। जब से ओका हम कुछ छुए नाहीं दीत है। अरे लेकिन गिफ्ट वही कहते नोखिया में इन्हीं जैकेट मिला, इन्हीं जैकेट खरीदी। तोहरे तो वहम नाहीं है। अरे तोहरे नहीं है, हाँ। कपड़ा ना कोई करे, तू पाई जाई कहूँ से, पूरे गाँव छुछुआए बाहर ही कि तो हमरे तू काहे नहीं पाई गयो, दूसरे के जलन होत है। है भैया, अरे दिखावे के ना है। गुस्सा ना, गुस्सा ना, बता दो, चलो ये गिफ्ट लाई दी। के दिया गिफ्टिया? उ का करे, उ लाई ना पाई यार, कपड़ा है, तो मैं दिखावे के ना, तो नहीं हमरे है। हाँ। अरे बढ़िया, लेकिन ठीक रही है। फिर तू हट। अरे। अच्छा सुन, सुन भाई, बताओ, यमन का है जो हमें नहीं मिली, कहा तू कुछ पाई बना कर, यमन का? का? अरे तू गुस्सा का है यार, चेक कर दी कैसे है। हमार सूरत है कि देखा। का है यमन मैया यार? ना हो तो ऐसे ले ले, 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 ले। नहीं, नहीं, अरे नहीं, नहीं, गुस्सा ना, गुस्सा ना, पहने रहो, गुस्सा। ले ले, ले ले। यार, तू ले लेनी तो पूरे गाँव दिखाए, बाहर जाके हम दे दी। ले नहीं लेना है। हाँ। चौको जान तुलसीपुर? यार देख, हाँ, जानी थे। किशोर भैया का नवा साल का का कहत हो? गिफ्ट। Gift, gift. मुँहा देखो सकलिया। उपहार। अब किशोर इतना बड़ा दुकान वाले इनका गिफ्ट दी है, किशोर गारमेंट्स। उनके किशोर के अलावा पूरा तुलसीपुर में पैबो नहीं, नहीं बाजार किशोर के जाबो तब पैबो। मुँहा देख लियो, मुँहा। हाँ। इनका गिफ्ट मिली। तो किशोर भैया दी नहीं तू? हाँ, किशोर भैया दी नहीं, देखो तो। किशोर गारमेंट जान दो कितना दिया क्या चमकत है। किशोर गारमेंट्स के जान दो कितना बड़ा दुकान है, तुका गिफ्ट दी है मैं। क्या का? हमें लगता है तू उनके दुकानिया में ना जाए पैबो। हम? हाँ। वो नहीं खिया लारी तुलसीपुर में पैबे ना करबो उनके अलावा। हमें पता है तुलसीपुर में ना कैसे गिफ्ट दे दी, पहचान रहे हैं? ये वीडियो वो बनाई थे, का करे भैया? अच्छा, अच्छा। वीडियो वो अच्छा, सेलिब्रिटी हो गए हो फिर। वीडियो वो हमार देखत है मैं ना, तो कुछ कुछ चिन्हत है। चिन्हत है तो गए, तो ओकरे बाद में हम कहा कि भैया चेक कर पाते जी। कहीं यार तू वीडियो वीडियो बनाओ, तो वीडियो वीडियो बहुत देखी थे, मना हो जवन दे दियो। इतना बड़ा सेलिब्रिटी नहीं हो कि किशोर गारमेंट्स मामूली दुकान वाले नहीं हो कि तुलसीपुर के तुका बुलाए के इतना बड़ा दुकान वाला तुका गिफ्ट दिए, ठीक है? तो हमार बेइज्जती करत हो का? बेइज्जती नहीं कही, जौन हकीकत है, ओका बताई तो है। बर्तन तपिया। बर्तन तपिया ना। नहीं, नहीं, दिन में बढ़िया है, इनके बिल बढ़िया मान लो, मान लो सुनील भाई। अरे, बढ़िया गिफ्ट मिला हमें न्यू ईयर में, जा यार, तू दूर रहो, हम इस बतिया मार सुनो, दूर से बताई थे। जा। मान लो मैं कहूँ तू सही कहना ना, सुनो, तू सही कहा करो, लिबी लिबी करके आया, सुनो, सामान। चप्पल के घड़ी पहन जाओ ना, तब अरे, हमें गिफ्ट मिला है भैया, तब कहाँ सुनो। तू सही कहे, सुनो। है आदत खराब है। बहुत, अरे भाई, हाँ। कलिया हम तब हमारा जैकेट एक मोबाइल लगा दी इसमें। हाँ, अरे हमें न्यू ईयर में कलिया गिफ्ट मिला है, एप्पल के घड़ी दी सी। ये तो बता, मामूली सा बात है। तू ये जैकेट पाई गया है, तू कहूँ घड़ी पाई गया हो, हमें कोई ना दिया तो हम जीवन करी, हमारी जिंदगी ना होए। तो का तक तो कोई ओकरा लोहे का उठियो हाँ, नहीं दिया। वह इनका जलन है। हाँ, जलन है, सही कहे। ठीक है। जा यार। ठीक है, मान लो तू ये घड़ी पाई गए, तू जैकेट पाई गए, जाके पहनो, लेकिन कौनो जरूरी है? मान लो, तू ही बताओ, पाई गए तू जैकेट, किशोर भैया मान लो दे दिन, हाँ, हाँ। कौनो वजह होई, कौनो वजह होई, दे दिन। तो कौन जरूरी है कि पूरे गाँव भरे में, पूरे खेते में, डबरा में, पूरा छुछुआओ, जो लत्ता हो गया, अपन खेत खरिहान ना देखी का? ना भाई, वही वजह तो सही कहे, हमने कहा देखे नहीं, तू देखे होगा कि ये करिया जैकेटिया पहनी जैसे लत्ता आता, पूरा घूमा था कि हम देख लो, जब जैकेट पहनी है। खेत खरिहान ना देखे अपन? हमें से कोई बात नहीं पूछा। पहले खेत खरिहान ना देखत रहे हो, जैकेटिया ना रहा था? जा यार, तू अपन काम करो, हम चले। अरे सुनो, गुस्सा हो ना, बता दो, चलो ले दिया का खाते जैकेटिया रखाई दो। बताए का अरे लड़की के मुँह ना लगा जाता, तू बताई दो, कहाँ पड़ा? हम तो जाए ना पाइबे। हाँ। एका लिहा जाओ चौको में, तो नए बाजार चौको में जब जाबो ना, हाँ। हनुमानगढ़ी वाला रोड घूम जाओ। हाँ। तुलसीपुर? तुलसीपुर चौक में जैसे थोड़े जब बच्चा बच्चा से पूछबे किशोर गारमेंट्स कहाँ है, किशोर गारमेंट्स फेमस है, सभी जानत है। हाँ, तब चला जाओ, ले आओ उन्हीं के। अच्छा। जब हम फोनवा कर देते, क्या मार भगाई दियो कोनी। अरे नहीं, ऐसा ना करो, कदू के दे दिए कोनो बढ़िया वाला। लेकिन तो हम लेके आइबे, लेकिन तहने लत्तावे नहीं पहन के कि हाँ, दिखाई दी कि हम वो तू जाके लेके आया है। अरे तो कसे इसका बक्सा में पैक कर दिया अब पता ना जाए किशोर हमको गिफ्ट दे दिए तब।